अरे बचवा, का बा बचवा? ए काका, का बा? पुतलवा कब खड़ा किहा? अरे बचवा, ई हमरे दादा के दादा परदादा जवन रहेन, ओही खड़ा कइके मर गए। खड़ा कइके मर गए? हाँ। एका सारे के का खड़ा करे है? एका सारे के लइके जौन संडास रखवावा जाई। अरे बचवा, संडास रखवाओ। हाँ, हाँ, फिर लाठी रखा, लइके चला, घरे चला, घरे चला। अरे, आवा, आवा। हम कैसे उठाई? हाँ? रुका रहा। हाँ, बचवा। ए काका, पुतलवा तो बहुत भारी। बड़ा भारी। ले चल, घरे सारे। बनावा तनी खैनी, सुना बुढ़ऊ दादा, बनावा तनी खैनी। से। अरे राजा, काका हो, ए काका, खैनिया देगा यार। देते, देते बचवा, 1 मिनट, भाई को रुको ना। खैनिया दा, खैनिया दा यार, हम कर देख, ले। थोड़ तू कर दे। तब भैया, तब भैया बताओ। आजकल यार अपन से धंधा बहुत कमजोर चल रहा है। कमजोर ही चलता है, कौनो जौड़े भपाटे नहीं आई है अब। बात एकदम सही कहता भैया। का करबा यार? तब ऐसे चलत कैसे चले रोटी पानी? मर गया बा बिना खाए पिए। नाही देखा, कतौ न कतौ जुगाड़ लगावे के पड़े। जिंदगी वैसे ना झंड हो चुकी है। तो जिंदगी हमार तो आज झंड होइन गई बे। पर जुगाड़ न लगोबे तो काम कैसे चले? वही बात में कौनो भेटाटत नहीं है। हाँ भाई, बा। अरे वाह, वाह देख जूता जात बा। वो देखो, अरे यार, मजाक ना। जूता आ जाई? वो अगर जूता पाई जाए भैया, अपने ससुरारी पहन के जाए तो हल्का मचाई दे। तो ई रे क्या का जूता? नहीं, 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 उतना तो ज्यादा हो जाए। वो रूपानी के जूता है। ये ठीक का है? रूपानी का है। काकी ये ठीक का है? कहते नहीं रूपानी का है। ये नहीं पड़े, हम पड़े ये। कहते तू चश्मा का नंबर अपन ठीक कराई का जैसे। ठीक है, अरे ठीक का जूता है। रूपानी का कहते नहीं? तो मैं पढ़त रहा। हम कहते हम आड़ी बाड़ी पड़े रहे। नहीं, तू यार, हमरे इंग्लिश आप थोड़े नहीं जुटते। कहते भैया बुरा हो जाए। आज जरूर रहता। अच्छा, सब बात खत्म करा। वो आप जानता है, वो एक जुगाड़ हो सकता था। आज जाने भैया, आपन से एक ना गुजारा वही जुतवा से होए अब। सही कहता भैया, मिल जाता है तोहार कपड़ा। अगर ससुरारी में जाए तो चार दस ठे सड़ुआइन पटाई ले। ओका अब जानता टाँड़े के है, देखा कहाँ चला था वो। अच्छा, चला उठा। आराम, आराम से पादा उठा के ना सुनाई दे ओको। ना, अच्छा ना, हवा ना छूटे। टेंशन बा। भाई रे। हाँ भैया। चल। अब ला बोल। कौन खड़ा रे? कौन है चलवा? कौन खड़ा? ये भैया, ये देख रे, कैंपस का है क्या? ये देख, कैंपस जूता रखा है। ये भैया। हाँ? ये सोवत बा। ये सब कौन है? ये तो पियो ये का? ये जल्दी से कन यार। हाँ। देखो, चलियो कब चाप। हाँ, एक तो रे हमार। हाँ। कहा बताई, सरो मारे जौन गर्जन दैल यार। सरो एकदम कुंभकर्ण हो गया बा। ये पकड़ भाई को, पकड़े, पकड़े। आ, ये देखे, इको, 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 ये हमार न जुगाड़ करूँगा। हाँ, हाँ, हाँ। देखा, ये गलत है। मार काम हो हम कहा थे हम बुरा हो जाए। मार काम हो जाए। हम कहा थे बुरा हो जाए भैया। हाँ, हाँ, भाई, भाई, हम पकड़े ही। रुक। चल ले। का बताई, हालत पंचर हो जाए। पकड़, पकड़, पकड़। ए भैया! एका पहिने आ जाई, ओकर निकाल ले। हाँ, अरे, दिमाग लगाओ भाई, दिमाग लगाओ। हमें पकड़ के तो बताई, पकड़ हमको। का बताई, तो सरवा लागल भंडारवा से गठिया का? वाली कर के, ऊ वाला नहीं निकलत बा। तब ऐसा पहले ना। हाँ, ये तो पहले को। पहले दी। बस। पकड़ तो। अब तो निकल, हम तो खाई चलते। उठाओ। अरे, हालत पंचर होइ गयो। का बताई सरो, ससुरारी के चक्कर में सोचे नया जूता पाई जाबे, उहउ ना मिलल। एक मिला बा। एक काम करा। हम तो कहत ही आधा आधा कइले, एक गोड़े में तू पहले, एक गोड़े में हम। हाँ। हाँ। हैं? चला, जा सारे, सोवाई दो। एक सारे सोवाई। अरे, ये चला ऊपर जानता है? वाह, हुआ। वही वाला जुतवा देखा जाए। भाई, अब हम कहाँ लग गए रे भाई? ये बात बा, छी, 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 का हुआ रे? गिर गए। चल, चल, हाँ। हैंडसम बा। तू सरवा पगलाइ गयो, जवन नाई तवन चुरावत रहा था। का है रे? सारे ई चुरावे वाला चीज है? हैंडपंप है। सरवा तई पकड़वाई देबे, सारे गाँव वाले पेल के मार देंगे, जो सारे धोई जाओ दौड़ के। ये इनके का नाम है? तई धोई जाओ, सरवा हम लखा तभी। मार के तो पानी। हम गादी लखा। ससुरवा का मालिक है का रे? धो जाओ, बढ़िया धो जाओ, सारे उनका दिला खताई ना। गोबर है। काका। ठंडी में ओकर सब पार्टी बटोरे जाए ले रहन बागी। ए भाईवा। ए। का हो? कोई मुंह में साफ होई बा? मुंह में साफ होई के? हाँ, हाँ, ये सरवा तो गोर हो गई रे। गोर हो गया ना? गोबरवा लाई मुंह में रोज धोआ करा जाए, क्या दुनो चले? ये सही खूब तेज गोराई जा भाई। सही कहा था, 100-200 माल पटी है। हाँ, चल। हाँ, चला। चला, वही वाले के नंबर मारी। चला। बस करो। एको जुतवा करा जाए। हाँ, सही बात है। कवन है रे? कि हम अपने सब लड़े रे भैया। हमार तो सब लड़े। देखा ना, ना, ना। हमार तो कमुआ। भैया। काका, काका इधर कवन है ना? कवन रहे रे ने? हाँ? हमार तो समूह का बा? हे भैयो, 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 मिलो ना। खड़ो, खड़ो। आन्हर चोर है। हाँ? आन्हर चोर है का? आन्हर? काका से लड़ा। एने सुनात नहीं। काका, पूछा, पूछा, पूछा। कौन है रे तोने? हम सब? कौन है रे? तोने देखात ना। कौन है तोहन? हम सब? कौन है तोहन? हम सब? हाँ। कौन है रे? काका सब प्रणाम करके। हाँ। माना जाना चोर है। का कहेन है रे? चोर है। काका है चोर। चोर? हाँ। एमे घुस जावा। बाबा। का देखत है रे? काका हमरे कहिए बंदूकिया ही धरे हैं। आवा सारे। ए भाइयोवा। हाँ। ये रहा वही भाइयोवा। हाँ। भाग रे। आवा ही काका। ए भैया, हमका छोड़ भाग। अरे दादा, आवत है का? अरे बचवा, आराम से। काका। अरे कौनी ओर का बचवा? काका, सारे लागत भाग गए। भाग गए काका। बचवा। अरे, आज मिला होते ना, गड़िया में डाल दे जवन है। अरे बचवा, का भा बचवा? ए काका, का भा? पुतलवा कब खड़ा के है? अरे बचवा, ई हमरे दादा के दादा परदादा जवन रहन, ओही खड़ा कर मर गए। खड़ा कर मर गए? हाँ। एका सारे हियाँ का खड़ा करे है? एका सारे लइके जवन संडास रखवावा जाए। अरे बचवा, संडास रखो। हाँ, हाँ, फिर लाठी लेकर ला, चल, घरे चल, घरे चल। अरे, आवा, आवा। हम कैसे उठाई? हाँ? रुका रहा। आ, बचवा। ए काका, पुतलवा तो बहुत भारी है। सरवा भारी बा। ले चल, घरे सारे। आराम से बचवा। अरे काका, अरे सारन कहाँ लइ जात हन पेली का हमका? अरे मारे कुछ उल्टा उल्टा नजर। काका, पुतलवा तहार फंसाब काका तो सरवा। सरवा। फंस गयो काका, रुका, हाँ, छुड़ाए, चला। एक बार पकड़ ले। हाँ। चला काका। ए काका, हाँ। लेकिन तहार बाबू बहुत एक नंबर पुतला बनवाए है सारे। खड़ा करो। हाँ। खड़ा। अरे साला। ये यार। काका? ए काका, ए काका। हाँ। ये तहार बाबू एमे देखा बेल्ट पुतलवा लगा, देखा तो का पुतलवा सारे जींस पहिने आए हैं। ए बचवा, पहले जमाना में इहे चलता ही रहे। ए काका, जींस ये एकर हे निकाल हमरे लिका, हमरे ना इने। मोर्चा खाए ले। मोर्चा खाए ले? लोहे के बना बा। हाँ, तब ई सरवा देखा था बहुत टाइट बा। अच्छा बचवा। पुतलवा सार रिमोट वाला है क्या? सोवत है काका। सार का रखा है? ई सार का रखा है काका? ना जा काका, रहा दे। सार ये करा सारा। काका तिरछा लखत है का? ये ठीक बा। देखा था भाई, हमका देखत बा। वहाँ के का देखे, घर के मनई हर सही है कि हर देखे। ए काका, ये सुना ठीक है। हाँ। ये ठीक है। अब ठीक बा, पूरा देखे। ओ पारा धागा यही है बचवा। ए काका। काका, एकर ये हथवा छोट बा। तान बड़ा कर। पकड़ा बाहर से। अरे काका। अरे पुतलवा गिर गया है रे। आराम से। काका। हाँ। लात लगाओ। लात लगाओ। काका बड़ा हो गया। बड़ा हो गया ना? हाँ। बस कर। काका। अब एका एस खड़ा कर। किस? ऐसे नचाओ, नचाओ। हाँ, बस। ए काका। हाँ। ई ना ठीक बा। ई सार फिर नीचे मुड़ कइले है। रुक जा। अरे टूट जाए पुतलवा। पुतला ही तो है। कवन जियत मनई है, पुतला है। समझा? एकर जुड़ा फिर क्या हो जात बाटे? नरम बा काका, ई नरम बा। या देखा नरम बा कुल। बहुत देर पर सारे जिंदा मारे। ई तक चेरवा है। कब अरे, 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 अरे। हेलो गाइस, वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक करिए, शेयर करिए और दबा के कमेंट करिए। सब्सक्राइबरो के बोले। अरे हाँ भैया, भूल गए भैया, सब्सक्राइब कर दिया भैया, धन्यवाद। आगे जाएगा और वीडियो मिले। ठीक, धन्यवाद। ठीक है, धन्यवाद।